देखो, अबै केहू सोए के उठा नहीं न, सबकी सब परी, वैसी मंझिला खर्राटा लेती, ऐसी छोटका। अब बतावा भला, सबेर होइगा, कहाँ हम बासन मांजी, आ कहाँ हम चौका लगाई, कहाँ भैंसिन का चारा पानी करी, गोबर करकट करी कि दूध काढ़ी, का का हम करी, आ नाश्ता बनावे के ऊपर से परा है, बताओ। चंपा चमेली बहिनी होरी, उनके लड़िका सब भूखे परे, सुबेरन से उठ के दतुन कुल्ला करके सब बैठी हैं। अब केहू के होश नहीं कि ला हम उठी जाई। छोटकी, छोटकी रे, ए छोटकी, ए छोटकी, आज हम उठब ना चाहे जौन होई जाए। देखा तो, अरे सबेर होइगा छोटकी, ए छोटकी, जाई जा हम बासन वासन मांज के जाई जा हम गोबर करकट करे, परा रहाई दिया आज। जब चिल्लइहैं सासू अम्मा तो हम बताई दिया, बस सबकी सब परी, अकेले थोड़े हमसे इतना धंधा होई जाई घर भरेन का। आई हाँ बहिनी, अब आए गई हमारी नंदई चंपा चमेली बहिनी होरी। अब दिन भर कहीं लीलती है, कहीं पियाजी बनाए दिया, कहीं फरा बनाए दिया, कहीं बरा बनाए दिया, कहीं पकौड़ी बनाए दिया, ई बीत के बरिखा मइहाँ। एक तो लकड़ी कंदा ओ दिगी ले ऐसन नहीं बरत ही, ऊपर से इनके फरमाइश ना फरमाइश। आज हम उठब ना, चाहे हम मूड़ पिराए के बहाना कर दई, चाहे पेट पिराए के बहाना कर दई। दतुन कुल्ला करी आए कि नहीं बिटिया होरी? 6 बजे सोई के उठी गन, आ दतुन कुल्ला मंजन सब करे बैठी न, आ हमारी दोनों बहिनिन के लड़िकवा उठे बैठी। चाह पानी नाश्ता पकौड़ी केहू पता नहीं ना, ई तन के नंदन के सेवा करी जात है। अम्मारी, बताया दई तो थोड़ा कर्री धइले कर्री। अब सनिन्नन तक का रुकबे, कम से कम खवाई बनाए दे जौन है अपनी पतोहियन से। आए दढ़ाए पढ़ाए जाए हमार दोनों बहिनिन के लड़िकवा, हमहू पंचे तनिक मोटाए जाई। आए तनिक ध्यान दियावा कर जब से आयन है। रह जा देखा, अच्छा हम बलाइत है। छोटकी, मंझली, बड़की, कहाँ गई रे? उठी नहीं न का अब्बे? अब्बे यहीं है निखर निखर के। ऐसा तो सुनी भाई, तिनी के मोंगरी उठाए ले। कौन खेल खेली अब सनिन्नन के तो कई दिन है। का नाम है, हमारी बिटियन का बनाए खवाए दिए, अपन दढ़ाए पढ़ाए जाए बिटिवा। आ रोज रोज इतना मोंगरी उठाए के आँखी अगर फोड़ दिया भाई, तो इनके तो हालत ही खराब हो जाई। इनका ससुरिन कहिया लालच में लावे का पारी। का है अम्मा, दाँते काहे फाड़ा थी? ए बिटिया, एक आइडिया हमरे मन मा सूझा है, ऐसे ससुरी सुनिहैं ना। देख भाई, आए रहन हम 2 मिनट मा। दीदी रे, ये अम्मा का करे का चली गई है भीतरे? का जानी तो काहे का चली गई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवा। लेकिन अम्मा चाहे ना तो सनिन्नन तक का हम पंचे रहबे अबे, तो कम से कम अच्छा अच्छा बनवाई खवाई भौजइवा उनसे तो दढ़ाई पढ़ाई जइहें लड़िका हमार थोड़ा तगड़ियाई जइहें थोड़ा हमहू पंचे। अरे दादा दादा, ई अम्मा सोने का हार लइके आई है, ई सोने का हार कहीं का देवाइया है? अरे दादा दादा, ये अम्मा ई हार कहीं बनवाए, हार तो बड़ा मस्त है। चकरी आई गई तोहू दुई जनी, अरे ई सोने का हार ना आए। तो फिर? ई ऐसे रोला गोला वाला हार आए, वो का है ना, काम निखरवावे कब सनिन्नन तक का रही है तुम पंचे आए, तो तिनी का लालच में हमारी पतोहिया जल्दी से आई जाती है, लालच दई के इनका काम करवावे को पारी, नहीं ससुरी काम का ना सुनिहैं, रोजे हम कहाँ तक का मारी पीटी। तो फिर अम्मा हार कहीं का दिया है ई रोल गोल का? अरे चुपाई मार तू, रोल गोल का तो आवे करे, मुदा नाम ना लिहे सोने का हार, नाम लिहे सोने का हार। वो का है ना, यही का लालच अब देखे कतना काम दौड़ दौड़ करिहैं, अब सुनती नहीं जौन। ये तो आइडिया बढ़िया हमारी महतारी सोचिसि। छोटकी, मंझली, बड़की, ओरा छोटकी, मंझली, बड़की, ये हमका लागत सबकी सब अबे परी सोती हैं का? आज हम जाब ना चाहे जितना बूढ़ा बोलावे, जइके गरजुए करे नंदन का सेवा। ओरा छोटकी, मंझली, बड़की, ससुरी देखत आई, देखी तो जाए भला हम कहाँ है। घुरावे दिए बुढ़ंचा, कहीं तो कह दिया बे हमारा आज मूड़े मूड़ पिरात है। छोटकी, देखत हियाँ छोटकी पौड़ी, छोटकी रे। बुढ़ंचा काली मारी आँखी फोड़ डारी नी, अब आई छोटकी रे, छोटकी रे काम की ताई करे खाती नी, ती बहाना कइ लई। छोटकी। ए सासू अम्मा, मारी हमारी कह जनी कैसे जैसे खोपाड़ फाट जात है, रातिन से मार नींद नहीं आई, अबहिना तक का हमार खोपाड़ पिरात है। आज हमका लागत कौनो काम धंधा हम ना करी पउबे। देख लिहा बहिनी, कभी ते बहाना करे पहुड़ी, एके खोपाड़ भला पिरात होई। हमरी बिटियन का सुन लेती है ना हमरी पतवा है, तब ते जारी धर लिया सबन कई। अच्छा चल, कौनो बात नहीं, फिर खोपड़ी पिरात तो आराम कई ले। अब का है ना, हम कहा कि जे सेवा करी वहाँ पाई। ये बुढ़िया का पावे के बात करत बहिनी? अब ई का या सोने का हार लइके आन है। अब हमरी बिटिया बस सनिन्नन तक का रुकी है। हम कहा जे सबसे ज्यादा सेवा सबसे अच्छा करी वहाँ पाई। अब तोर खोपड़ी पिरात त कौनो बात नहीं ना, आराम कर ले। अच्छा। अरे सासू अम्मा, अतनी खोपड़ी नहीं पिरात कि काम धंधा ना करी पाई। देखे बहिनी, देखे, लालच तो इनके नस नस में घुसी है। अब का है ना सासू अम्मा, अब नंदा आई बेचारिया, कहीं जल्दी से अउती नहीं ना, तो सेवा करब तो हमार धर्म कर्तव्य बनत। हमार महतारी सिखाए भराई के पठाइस कि बिटिया, सास का नंदन का सेवा करे जाए, यह तोहार धर्म कर्तव्य आए। अब हैजा बीमारी का ई त लागिन रहत है, नंदे थोड़े रोज रहती हमरे घरे। सासू अम्मा हो, हम जाई त ही लग्गेन बताओ का बनावे का है? हाँ, त छोटकी रे, कहाँ गए बड़की? अरे सासू अम्मा, उ त अबे सोइन के ना उठी होइहैं। हाँ, हाँ, सोइन के ना उठी होइहैं। सबेरन से तहिनन से जगाई थे, उठ रे छोटकी, उठ रे। हैं? अकेले बासन मांजन तहिनन से जुटी हैं। बतावत अबे सोइन के ना उठी होइहैं। हे भगवान, हम त झूठी बोल दी ना। अगर बड़की जिज्जी सोने का हार देख लिहिन, तब त बड़की जिज्जी एक्को काम धंधा केहू के करई न दिया है। अब पूरा सोने का हार यही लइ जइहैं। अरे बड़की जिज्जी, हम त भुलाइन गए ना कि तुम तो सबेरे न उठी गई। हे सासू अम्मा, काहे का यहाँ घोराउतू रही हो? हम तो सोई के तहिने न उठी गए ना। दुई जनी सोई से उठी गई, खाली हमहिन सोई थे। तहिने से दुई जनी बताए रही, हम उठी गए, हम उठी गए ना, बासन मांजी रहन अकेले हम, चौका लगाए हैं हम। त मंझिला, छोटका, बड़का तीनी जनी सुन लिया, जे बढ़िया सेवा करी, बढ़िया बनाई खवाई। अबे त एक्के हार बनवाए, दुई जन का और एक एक बनवाई दिया अबे सोने का हार, ई देखा जौन लिहे है ना। अरे वाह सासू अम्मा, हार त बड़ा नीक है। सासू अम्मा, हार के त कौनो बाते नहीं न, हम तनी लालचीन नहीं न। मुदा जौ कहिया जौ बना बनाए खवाई दिया अबे, नंदे आई कौनो रोज रोज हमरे घरे थोड़े बैठी रहती। वाह, देख लिया अब इनका, देख लिया इनका कथा। नंदन का सेवा करे चली बड़ी। त ठीक है, हमका ना चाही कुछ, करत जाओ सेवा सब जनी, ना हम लियाब ना करब। यही तो हम चाहते ही है ना। लालच फालच त हमरे मन मा नहीं सासू अम्मा, मुदा सेवा करे के बाद त अपने धर्म कर्तव्य से पीछे ना हटाब। आई हाँ बहिनी, यही बहाने सोने का हार मिल जाई भला, को छोड़ी सोने का हार। सेवा कर लियाबे, तिनिक मेहनत कर दियाबे, सनिन्नन तक का नंदन का अच्छे से देखभाल कर दियाबे त हमहिन का मिल जाई। सासू अम्मा, तुम बताओ का बनावे का है? तुम रहे दिया मंझिला, हम बनाए डरबे आज खाना, रहे दिया, जो जो कहिहैं हमारी नंदरानी सब बनाए दियाब। नहीं नहीं छोटका, तुम रहे दिया, हम बनाए दियाब। लड़त न जा, दुई जने मिलके बनाए लियो ना, एक हार सोने के बनवाए ना, एक और यही बीत के बनवाए दियाबे सेट। जा बड़की, तू अपन फिर बहरवा का धंधा कर ले, आज दुई जनी खुदे बनाए डरिहैं खाना, अब टेंशन नहीं ना। अब जब तोहिका कुछ चाहबे ना करी तो एक करू चाहे ना करू। बड़की जिज्जी, तुम का सोचत हो, हमरे अंदर लालच ही है? लालच वाली कौनो भावना ही नहीं ना। वो का है ना कि अपने धर्म कर्तव्य से पीछे नहीं हटा चाहिए था, अपने माँ बाप का नाम रोशन करा चाहिए था। बड़ी नाम रोशन करा चाहती, वो तो सबई का जानत है। चलो सासू अम्मा, बताई दिया, हम बनाए लियाब। हम कहन तुम हटी जा, हम बनाए लियाब। का बनाए लियाब? हमका खाना नहीं बनावे आवत का? हमहू बनावे जानी थे। अच्छा, दुई जनी लड़त ना जाओ, ठीक है, हार खातिन, आ दुई जनिन खातिन बनवाए दियाबे। जा मिलजुल के बनाए लिया जाए, तिनी का जौन है कि चाह बनाए लिया जाए, आ खाना में यहाँ तिनी का खीर बनाए लिया, आ जौन है कि कद्दू का सब्जी बनाए लिया, पूड़ी बनाए लिया, नाश्ता में यहाँ जा बढ़िया बढ़िया आलू के कचौरी बनाए लिया, छान लिया जाए, जा। ठीक है सासू अम्मा, हम जाई थे बनाई थे जाए। हमहू जाई सासू अम्मा बनाई थे जाए। देख लिया बहिनी, हमरी पतोहिया कतनी लालचिया हैं। अब देखे दौड़ दौड़ कहीं धंधा करी हैं। सनिन्नन तक का बहिनी कराए ले आराम से, फिर वही के बाद इनका हम बताई। बुढ़ंचा पकौड़ी कहिन, हम समोसा लइके जाई थे, जौने खुश होई जाए। सनिन्नन तक का खुश करे खे ना, तो सनिन्नन के रही कतने रोज गई खुश कर दई। अब सोने का हार बुढ़ंचा लिहे, वहाँ सोने का हार जौने हम पाई जाबे। काहे कि दूसर हार बनवावे न बनवावे कौन भरवासा। आ कब बुढ़ंचा बनवाए लई पता ही नहीं चली। समोसा छान ली ना, बस चाह बन जाए, लइके जाई। मंझिला तो अबे आई नहीं, का जानी का करती, इनसे पहिले हम लइके जाब चाह नाश्ता समोसा। का बनाए छोटका? अरे वाह, समोसा बनाई छोटका। ए बड़कई जिज्जी, बनाएन तो है, मुदा तुमका ना खवाउबे। काहे बच्ची, काहे ना खवाई है? जा हम कौनो चीज बनाई तो नहीं घर भरन का खवाई है। ए बड़कई जिज्जी, अब उ काहे ना सोने का हार हमका चाही। ठीक है, अपने मन का हालत ही हम बताए दई थे, तही खातिर हमका नंदन का सेवा कई लिए दियो। ओ my God, ई बात आए। चलो बच्ची, कौनो बात है नहीं, सेवा कर लिए तुमहिन का मिली हार। अब लालच अपने आप ही सामने आए गए, यहाँ तो हम कहाँ चाहित रहे ना। वैसे तो तुम पंचे बड़ी कराइए नंदन का सेवा, जतना करतू उतना हम जनता ही है ना। तो जनतू तो है बड़की जिज्जी, में काहे का कौन बात है। अब सोना सामने है तो थोड़ा मेहनत करइन का पड़ जाई तो का होई जाई। वैसे हमारे कलुआ का बाप कुछ नहीं देवावत, लइके नहीं दिया था कौनो सर सामान, जौन बियाहे मिल गए गदई मिल गए। चलो कौनो बात नहीं ना, आज से हमारी ड्यूटी खत्म। आ जौन बनाई है लेकिन हमहू का दियो, ई थोड़े कि हम अकेले अलग से बनउबा अपनी खातिन। हाँ हाँ बड़कई जिज्जी, जरूर दियाबे, अब खाना पीना तो खाबे करियो, खाली समोसा नंदन खातिन बनावा है। अब बूढ़ा खाए लिया है, गाजी परे जाई, लालच में आगी लागे। चलो बच्ची, जौन कपड़ा लत्ता जौन फटा है पुरान परे हो, जैसी गूंथी डारी जाए बहुत दिन से सबके, कहूँ ब्लाउज फाट, कहूँ पेटीकोट, कहूँ लड़िकवन के कपड़ा। हाँ हाँ बड़कई जिज्जी, और धंधा कर लिया जाए। खाना वाना बनावे के फिकिर ना करो, सब जौन है खाना पीना सनिन्नन तक का तो हमारी ड्यूटी समझो है। एक बार नंदरानी विदा होई जाए दुई जनी बसी, हार पाई जाई बस छुट्टी मिले। बजर के लालचिनी, बजर के लालचिनी। आई हाँ बहिनी, मन के बात कहिन दीना। का करी बहिनी, हमार कलुआ का बप्पा कुछ ल्याते ही नहीं ना बियाहे में, जौन सरसामान मिल गए, मिल गए। ई बहाने बहिनी सोने का हार तो पाई जाबे, तिनिक बहुत मेहनत कर ल्याबे तब। अब बड़कई जिज्जी जो लाग गई खाना पीना बनाए तो मिलबो न करी। हाँ, उन्हीं का नाव निहारा होई जाए, ऐसा अकेले हम जल्दी जल्दी सब चीज बनाए रहबे तो नाव निहारा होई कि छोटकिन सबसे ज्यादा बनाइस, खवाइस। आई हाँ बहिनी, हमारी नंदन का का चाहिए, वे तो खाए खातिर नहीं आवती नहीं है। वे आवे तो उनका आइटम पाइटम बनाए रहा, तब तक खुश रहती। आ जब वही खुश रहती तो हमारी बुढ़ंचा खुश रहती। चली चाह तो बनी गए, दयाई चलाई। चली मंझिला अबे कौनो काम नहीं करती, सबसे पहले हम चाह नाश्ता कराई दई। ला बच्ची हमारी पाँव ला दबाई दई, आ तेल वेल लगाई दई। आखिर का है ना, हमारी नंदे आई चाहे जसुआ, सेवा करब तो हमार धर्म कर्तव्य है। देख लिहा बहिनी, ये सोना काव काव न कराई दिए। कही तो बहिनी हमारी बिटियन का देख के जरती, आ कही तो देख लिए ग्वाड़ मींजे चली आई। हाँ, हाँ, मींज दिया हमारी बिटियन के ग्वाड़, सेवा करिहा तो मेवा मिली। नाही सासू अम्मा, हमका मेवा कौनो जरूरत ही नहीं है। उ का है ना, नैहरे गयन रहे तो हमारी महतारी सिखाई के पठाइस कि नंदन का आ सास का मनसवा का सेवा करियो। हाँ, हाँ, बड़ी तोहार महतारी गुनागरी है, तुमहू बड़ी गुनागरी है। ये अपर्णा वाजपेयी बहिनी, जिंदगी में कबो नहीं हमार भौजाई हमार ग्वाड़ मींजिन, आज पहली बार ग्वाड़ मींजिन। हमार महतारी का बहिनी, बहिनी हमार महतारी का जौन उपाय काम करिया। ए मंझली भौजी, जल्दी जल्दी छोटकी बहिनीवा का हमारे मींज दियो, फिर हमारे मींजाओ, तब तक ग्वाड़ फैलाई लई। हाँ, हाँ, बड़की नंद तुम्हारे अब मींजित है। अरे दैया, दैया, इनका तो देखा। ग्वाड़ मींजन जुटी हैं। कही तो खाना दाना दिए में करास करती, आज ग्वाड़ मींजन जुटी हैं। ए बच्ची, लालच में मनई काव काव न कर दिए। सासू अम्मा। हाँ रे बड़की, बोल। सासू अम्मा, हम का कही तरहन कौनो तुहारो ब्लाउज उलाउज फटा हुआ तो ला दई दिए, मशीन निखारेन दुआरे, तो हम सी दई। हमार तो नहीं न कौनो फाट, आ चंपा चमेलिया हुने के पूछ लिया। नंदरानी, तुम्हार पंचन के ये लड़िकन के कपड़ा वपड़ा फाट वाटी गए हुए तो लाओ दई दियो। हे भौजी, हमारे लड़िकवन के तो हग्गनवा पद्दनवन के दुई जनन का जौन है भुसकट फाटि गवा है, आ वही अरगनिन पहिया टांगे हैं, ले लिया जा बड़की भौजी सी दिया। ठीक है नंदरानी, ई सब देख के सेवा तो हमारे आज हंसी छूटत है, हमारे गुस्सा आवत है कि मनई लालच मना करे, बिना लालचन के कर दिए तो का होई जाए, जौन धर्म कर्तव्य निभावे के होए तब। जा ना बड़की जा, लइ ले जा हमरे नतीवन का हग्गना पद्दना वहाँ उनके कपड़ा लत्ता सी दे जा, जा। सेवा करिहा तो मेवा मिली। नाही सासू अम्मा, हमका मेवा ना चाहिए, बस ही हम सेवा कर दिया भाई। भला भाई हमारे छोटकी मझिली होने कहीं। आई देखा, ई तो ग्वाड़ा दबा मझिला जुटी है। मैंने तो सोचा था कि सबसे पहले मैं ही नाश्ता बना के खिलाऊंगी, लेकिन यहाँ तो कुछ और ही दिख रहा है। ओ my God, ये तो मेरे से तगड़ी लालचिन निखरी गए। लिया छोटकी भौजी आइ गई नाश्ता पानी लेके। का बनाए भौजी? ए चंपा चमेली बच्ची होरी, दुई जनन खातिन चाह समोसा बनाएन। अरे पकौड़ी सकौड़ी तो रोजे खातू, समोसा खाए के देखो, हाँ, अपनी छोटकी भौजी के हाथे का। दे दे, दे दे हमारी बिटियन का खाए। खाए ले बिटिया होरी, खाए ले पेट भर के। ए छोटकी भौजी, चाह लाए के धई दिया, फिर हमारे लड़िकवन का हग्गना पद्दना उनका बोलाए के बैठाए दिया, आ सबन का समोसा पकड़ाए दिया। हाँ, हाँ, काहे नहीं नंदरानी, सबन का यहाँ खवाए दिया अब। आउ जौन कुछ बनवावे के होए, संझा का यहाँ जौन बनवावे के होए, सबेरे जौन बनवावे के होए, सब बताए दिया मीनू में यहाँ। अपन जौन है बनाए बनाए धरत जाए, आ खवावे। हाँ, हाँ, बिल्कुल, जौन जौन खाए के होए, बताए दिया, हमार धर्म कर्तव्य है सेवा करा का। हे बहिनी, कहूँ ऐसा ना हुए कि ग्वाड़ दबाए रही मझली तो कहूँ मझली का हारू मिल जाए। वैसे यस तो हुए का ना चाहिए, जे खवाई पेट भर के, वही का मनई पहले सुनी कि पहले ग्वाड़ के दबवाई का मनई पहले सुनी। खैर चाहे जस हुए, हम खवावे में ना कमी राखब। खा के देखो नंदरानी कभी तो बने समोसा। हले अम्मा तोहूँ खाए ले। बहुत टेस्टी बनाइस। हलिया बिटिया खाए लियो। हाँ, पेट भरी के एक ही हम खाए ना। और बताई दिया का का बनावे का है? हे पतोहिया, सेवा करे जाए तो मेवा मिली। नाही सासू अम्मा, हमारे अंदर कौनो लालच के भावना नहीं है। हाँ, हमका कुछ ना चाहिए, बस हम अपन धर्म कर्तव्य निभाई थे। देखे बहिनी, ई धर्म कर्तव्य निभाए रही। ये अम्मा, संझा कहिया दाली के पूड़ी बनवाए लिहिस, अम्बिया के चटनी बनवाए लिहिस, आ जौन है कि थोड़ा मीठे में यहाँ खीर बनवाए लिहिस। ठीक है, जो हुकुम मेरी नंदरानी, हम जाई तैयारी कर ले जाए। हम तब पाँव पकड़े बैठी रहब दिन भर। हाँ, कबो पाँव पकड़ब, कबो मूड़ पकड़ब, दिन भर सेवा करब। इनके लगे स्टारा बना, सबसे ज्यादा सेवा में गिनती हमारी न होई। चलती हूँ मैं, खाना बनाने की तैयारी करती हूँ। चलो सासू अम्मा, हम जाई तो फिर सी गूंथी लई जाए। हाँ रे बड़की, जा हमरे नातिन के कपड़ा लत्ता देख देख के अपन सी डारू जा, जा। ए भौजी, बस करो, अब ग्वाड़न में तेल लाग गवा। ए चंपा बहिनी होरी, कपड़ा लत्ता कहाँ है? लाओ सबन के धोए डारी, लइकवन के, तुम्हारी सब के, आ सासू अम्मा के। ए भौजी, 2 दिन के कपड़ा लत्ता परी, हम तो धोए नहीं, न तुम पंचे ध्यान दिहो। आओ, बम्बवा के लगे वही बल्टीवा मइहाँ धरे हैं, जा धोए डारा जाए, फिर नहाबे हबे, निखरिहैं तो फिर धोए डारियो। अच्छा नंदरानी, ठीक है। देखे बहिनी, दुई दुई रोज के कपड़ा परे वही गंधात ही, धोबई नहीं भई। मुदा का करी बहिनी, अब हार का लालच में करे त परबई करी। नंदरानी टेंशन न लिया, हम सब काम कर लेबे, एक दरे बैठी रहा बस। चली तो सासू अम्मा, तुम्हारी कपड़ा है? हाँ, हमरी तो बम्बा लगे परी हैं, धोए डार जाए। ठीक है सासू अम्मा। ये अम्मा, तोर रोल गोल का हार एकदम जौन है कमाल कारी, कमाल। और कारी अम्मा, नहीं तो बिना डंडा के ई पंचे सुनती नहीं रही कहियो। तब फिर बढ़िया तगड़ दिमाग लगाए न। अबे मुंगरी उंगरी मारी तबहिन बैठ जाती, रिरियाती रहती, आँखी और फोरी के बैठती। यही खातिर दिमाग से काम लीना है। अबे सनिन्नन तक का रहे के तो दिमाग तो लगावे के परी। ले अम्मा, बैठ हुआ है, तोहूँ समोसा खाए ले आए। हे बिटिया होरी, तुम पंचे खाए लियो, खाए खाए ध्यान बनाओ। बड़कई जिज्जी, एक बात पूछी? हाँ, पूछो मंझिला। बड़कई जिज्जी, कहित रहन तुमहू का हारे के लालची है? नाही, हमका कौनो लालची नहीं, ना हम नंदन का सेवा कर रहेन। जौन इतना हमेशा रही तो वही इतना कर रहेन। तुम पंचे आज कुछ ज्यादा ओवर काम कर रही हो। अब बड़कई जिज्जी का बताई, मन के बात बतायन दई थे। अब छोटकी इतना धंधा कर रही, बनाए खवाए रही, त कुछ हमरो धर्म कर्तव्य बनत है। अब का पता हार हमहिन का मिल जाए, अब ना हमका मिली तो एक छोटकी का मिली, और एक हमका खरीद के बूढ़ा दई दिया है अगर सेवा करब तो। अब बड़की जिज्जी, तुमहू सेवा करा हमरी पंचन की तरह तो तुमहू का मिल जाए। ए बहिनी, हम तुम्हरी पंचन की तरह सेवा न करे जानी और न करब। जौन इतना हमेशा करी तो वही तना करब, हमका कौनो लालच नहीं, ठीक है? हमरे लगे काव नहीं न, जौन दिहे भगवान उहमा हम खुश हन। बियाह में जतनी सामान हमरे मिली वही में हम खुश हन। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, वो तो हइये है, मुदा भाई हमरे तो लालच ही है। हमार तो मन करा करत जइ दई, जइ दई पहिर के जाई नइहरे, बदल बदल के कपड़ा लत्ता, बदल बदल के चीज बत्त पहिर के जाई। लेकिन का करी, हमार पिंकीवा का बाप कमात तो इतना है, लेकिन एक्कौ द्याते नहीं कि कुछ खरीद लई। अब आज मौका आवा तो मौका हाथ से थोड़ी छोड़ब। नाही, बढ़िया भले है भाई, तुमका चाही तो करो, कम से कम यही बहाने सेवा तो कई रही हूँ। हमका देख देख के तो हंसी छूटत है कि जौन कबो न करे, आज इतना कर रही कि भगवानो देख के शरमाए जाए। अब जा बड़की जिज्जी, बोल न मारो, जल्दी जल्दी कपड़ा लत्ता धोए ले बड़कई जिज्जी, आ जाई थोड़ी देर बाद फिर गोड़न में तेल वेल फिर लगाई दे, मुड़न में तेल लगाई दे जाए। जब तक सेवा करबे तबे तो मेवा मिली। हाँ, हाँ, जा गोड़न में मुड़न में जहाँ जहाँ लगावे के लगाई दिया, सब एक दिन में सेवा कई डरी हो। देखे बहिनी, लालच चीज बड़ी खराब होत है। तनी मेहनत से एक एक दाली के पूड़ी बनावा, हाली से खवाई दे जाए, जौने गलगल होई जाए। ये अम्मा, तोर तो रोल गोल का हार कमाल कइगा कमाल। अब तो सनिन्नन तक के जौ मर्जी होई, जौ बनाए बनाए, बनवाए बनवाए खाब। रोल गोल का हार आए? चुपाए रहा तई, काने भनक ना परे के चाहिए, देवाला ना कान हुआ थी। चलो, तेल लायन फिर लगाई दे, ठोंकी दे खोपड़ी उपड़ी में। देखे बहिनी, सबेरन से सेवा करत करत मरी गए ना, अब कहती रोल गोल का हार आई। ई बुढ़ंची तो अच्छा हमका पंचन का उल्लू बनाइसी। का भवा रे छोटकी? सुना चाहतू तो सुन लिया। का भवा? हम तो आयन ला खोपड़ी में तेल ठोंकी दे नंदरानीन के। आ जत्ते सेवा करत है, अपन धर्म कर्तव्य निभाए रही तो हमहू निभाए रहेन। जाओ निभाए लिया जाए, अब मिल जाई तुमका मेवा सेवा करी हा तो। जौन मेवा तोहू चाहत वह मेवा तो हमहू चाहित है। तो लई लिया जाए सोने का हार ना, रोल गोल का हार आए। ई का करत जात दुई जनी? बुढ़ंचा सेवा आए करी तोहरी बिटिया न कई। देख ले अम्मा, हमरे पंचन के मुँहे मारी के मुँह टूट डारी नी। आओ सेवा करवाए लिया, सबेरन से गोड़ रगड़त रगड़त हमार हाथ खियाएंगे। रोल गोल का हार बनवाए के दिया है, सेवा करवाए लिया है, मेवा मिली मेवा। अरे बाप रे बाप, ई सब सुनी गई का? सुन ली ना बूढ़ा, सुन ली ना तुम्हारी या तुम्हारी बिटियन की बात है, ज्यादा टेंशन ना लियो, टेंशन यहाँ ना। रोल गोल का हार पहिनाई है हमका पंचन का सेवा करवाई के। जा रोल गोल का पहिरे खोई बुढ़ंचा, त अपने हाथे न खरीद लिया 100-200 का। चल रे मझली, सेवा करवाई है। का करवाई दी है अम्मा, सारा पिलान में तोरे पानी फिरी गवा है, आय? और देख लिया मार के और चली गई, होई ग सेवा सनिन्नन तक के। हमरी बिटियन का मारिन नानी होरी के बदला त हम लइन के रहब। कहाँ का गयो नानी होरी? आ तो हियाँ बताई तुमका पंचन का। सेवा तो हम करवाई लेब नानी होरी। का होइगा सासू अम्मा? सासू अम्मा, का होइगा वा? हमरी बिटियन का मारिया नानी होरी। बुढ़ंचा मारियो ना, हम बताए देत है। का होइगा अचानक? सबेरन से त खूबई सेवा होई रही। हे बड़कई जिज्जी, कौनो सोने का हार वार ना, रोल गोल का हार दिखाए दिखाए सेवा करवा हम जुटी बुढ़ंचा। का? हम तो जानी सासू अम्मा सहिन का हार वार लाई। तुम सही रहे। कई जीजी, जौन कुछ करे नहीं सबेरेन से। नानी ओरी तुम्हारी महतारी ओरी धर्म कर्तव्य सिखाई के पठाइन, त धर्म कर्तव्य निभाए रही हूँ कि जौन है कि सोने का हार खातिन काम कर रही हूँ? ए बुढ़न चा, अब सच्चाई बताए दई थे, तुम्हरे सोने के हार के लालच में आए गए न, तब काम करी तरह न। हमका कौनो हुआँ जौन है कुकुर नहीं काटे तो तुम्हारी बिटियन का सेवा करब। ए बहिनी, जतना हमका मारिन, वतना हमारी महतारी बदला लई लिहिस। बहिनी दुबारा चली आई ना चीपी चाटत आँखी फोरावे खातिर, ना उती तो ना आँखी फोरी जाते। ले आ बहिनी, हमारी आयोडेक्स, हमरे घर में आयोडेक्स चुकी गए हमरे नैहरे में। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। आई हाँ बहिनी, सबेरे से समोसा मोसा खाए के मिली नहीं गए, फिर कौनो न कौनो तरकीब हमारी महतारी लगाए लई। कइ लिए सेवा, सेवा करन जुटी रही, पाए गई मेवा। सबेरन से सेवा करिन तब खूबे तो मेवा मिला।